ससुरा में होती हमें झार के उठैती, ससुरा में होती हमें झार के उठैती। नैहरे में लागे है शरमवा, गिरा है बलमवा रे हारी। साइकिल के टूटा है चयनवा, गिरा है सजनवा रे हारी। देखत ह भइया, देखो तोहरे पचन, देही मा जांगर नाई है, तौने पर साइकिल लइके चल देत है ससुरारी। कहिस हमसे कि हम बिहाने ससुरारी जाइत हन, अब आधे रास्ता मा चैन टूट गए। बताओ, आखिर हम कैसे का करी? हैं? माई बापू हैं, त माई बापू का आगे हमरे शरम नाई लागत है? कैसे हम उठाई? परा रहे दहिजरी पुतऊ जहाँ परा हैं। अरे जीजी, काहे इतना सोच मा परी हई हो? काव भई? हैं? काव भई दादा? अरे बहिनी दखिनाही, हम काव बताई तोहरे पचन से, हैं? काव बताई आखिर तुहसे हम? बताओ, केकरे घरे दूनो टियम, तीनों टियम जाई मांगे? एक ठू मिर्चा मांगे जाओ तो एक ठू मिर्चा मिलती है, नहीं तो वसे ज्यादा दुई ठू नाई मिलती है। अउ दहिजरी के पुतवा के नतिया दिनौ रतिया पी के सूतत है बहिनी, दिनौ रतिया पी के सूतत है। इहै मना कहत है कि हम घरा दुआरवा छोड़ के जाई, वहीं जंगलवा मा आपन घर बनाई लेई। अरे जीजी, जनतिउ नाई, अरे ललकी के बड़ी मिर्चा फरा है, बड़ी मिर्चा फरा है दादा। हम देख के आयन है, गयन रहा गोबर फेंके, त देखे ना बड़ी मिर्चा फरा है। देख के तो हमार लार टपके लागे। अब नाई है, चलो आपन तूर के लई आवा जाई। अब घमवा होता है एतना कस के, चारे दिना मा तो सुखाई जाई। अ धन्य का बाटी दखिनाही बहिनी, यही उमिर मा चोरी करब नाई ठीक परत है। जे देखी गाँव टोला मोहल्ला म ते काऊ कही कि हो मोटका जिज्जी गई ही चोरी करे। हैं? जैसे कहावत कहा है कि निरहे नोखे के भैंस बियान, तो गाँव भर कठौतिया लइके दौरिन। अरे वनके भैया दिहिन है, तो मैं बैठाइन है मिर्चा, तब वहमें हम्मे काहे लालिच लागे? अहि जीजी देखाओ, अगर चले के हुए, तो नाई है चलो एक झउआ तू तूर लिहो, एक झउआ हम तूरी लाइबे। अब नाई जाए के तो दुनिया बात का बतंगड़ ना कराओ, समझियो? नाही तो यही जो कहूँ ललकी जान जाई, तो पानी पी पी गरियाई, वही मिर्चा खाई के, काहे कि ओकर भैया वहाँ से भेजिन रहा नाई, अमेरिका से। काव कहत है दखिनहिया, काव कहत है? फिर से कहू तो तनिक भर। अरे जीजी, जनतिउ नाई, अरे वह जे ललका जीजी ही नाई, वनके भैया अमेरिका में रहती हैं। अरे बहुत बड़ी बड़ी बिल्डिंग चलत ही, बहुत बड़ी बड़ी फैक्ट्री चलत ही, तो वनके भैया मिर्चा भेजिन रहा वहाँ से, कहिन रहा कि या ललिका बहिनी तू बैठाए दिहु, बहुत पैदेवार है, यही के नाता वह बैठाए दिहिन है। अरे जीजी, कही तहन कि अतना ज्यादा फरा है कि तिल बहावे के सास नाई है, अगर बहाए दियबू तो भुइमा नाई गिरी। का कहत ही से? चल तब यही बहाने हमहू घूम आई। कैसन वकर बरिया है, फुलवरिया कैसन है, बगियावा कैसन है। अभी तक नाई गयन है, ई उमिर बीत गवा, लेकिन आज हम जाइत हन चोरी करे। हे भगवान, जवन गलती होई तवन माफ किहो। का करी, एक ठो मिर्चा खरती आज हमहू चोरी करे खरती निकरित हन। ई न हुए कहूँ ललकी पहुँच जाए, तहाँ पानी पी पी गरियावे। अरे हमार बपई, ई तो निचवा से ऊपर ले खाली मिर्चिये मिर्ची देखात है बाप। कवन मिर्ची ऐसन हुआए? हाँ? दखिनहिया? अरे भली भाई, हम तो जनते ही नाई रहन कि इतना मिर्ची फरा हुई, नहीं तो हम वहाँ से डेहरिया उठाई लाइत, वही मा तूर के लिहे जाइत। लेकिन का करी, या भगवान, गलती तो बहुत बड़ा किहन है, गलतिया माफ किहो, अब चोरी करे जाइत हन। अरे का जीजी, कहत ही तो कहत नाई बनती है तोहार बतिया। तूरे को तो जल्दी तूरो, आ नहीं तब ललका जीजी आ जइहें तब मुँहा काई खोस के उल्ट दीहें, इतना जान जायो। बहुत खाली तोहरे गिबिर गिबिर बात डरियाती है। मने देखो, देखो भैया लोग, डेहरी में मिर्चा तूरे आवत ही, जैसे डेहरी घटिन अपना ही, वैसे डेहरी उठा के लेके आवत ही, मिर्चा तूर के भरिहैं। इतना ये ललचही होई गई। अरे, ई कवन हुआई रे भतारा काटियो? आय? कवन हुआई रे इतना गही कई चोरी करत ही? काहे नाई बोलत ही, सब फंसा रे ई भतारी काटिन। देखे रे दखिनहिया भतारी काटी, देखे, देख ले आइ गई। ऊ भला लुखुई बिलार हुए, तब मानि सकत ही कि मानि जाई, ओका घर में गोड़ नाई रुकत है। जनते ही एक्के ललचही है, त भला घर छोड़ी, न केन पात छोड़ी, न घर छोड़ी। कुल वरियन ओकर निगहिया दौरा करत है, दन, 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 दन। ई के के हुए दादा, हमरे नाई देखाती है, हैं? के के हुए भला? हे बड़की जीजी, ललका दखिनही जीजी, धन्य का बाटिउ बहिनी, धन्य का बाटिउ। तोहरे पछन बहुत दीदक चप्पर हिउ। मने बताओ ले हाल, अभी पोपटवा मिर्चवा लागी है, और तोहरे पछन मारी बतियवे निर्जापन कइ दिहु। एतनी हरजाइन, एतनी दलिद्दरिन हिउ। दलिद्दरे घर के तो आयु रहा, तब काव जानो कि कैसन कदर हुअत है। बाप रे दादा, रात दिन, रात दिन यक किहन रहा। आज मारी हमार करिहाँव तूर दिहिन ये दुई जनी। ई नाई कहिन ये दुई जन कि कम से कम वहू के छोड़ दियई, जिए खाए के सहारा बनाई दियई। खाली आपन कद्दा भरत हिन ये दुई जन। हे ललका, हम नाई तूरन है, यनही दखिनहा तूरिन है। तो नाई है बहिनी, जवन सजा तुहैं दिया, खोतवन आपन सजा दिया, चाहे गारी घुआ दिया। अब तो कुलियो बर्दाश्त करे के परी, का करी? नाई आवत रहेन यही उमिरिया मा चोरी करे, लेकिन नाई रहा एको तरकरिया छौके खाती। तो हम कहेन कि नाई है जाई चार ठो तूरी लाइब। तो इहे चली आएन रहा घरा महकी, और नाई हम आइत बहिनी, गएन रहा ससुरारी निरहू, कल गइन है, तब से अइबे नाई किहिन है कि आई जाए। हमार तो इहे मना कहत है कि तोहरे पछन के लुगरिया खोल के और यही पेड़वा मा बांध दियई, ओकरे बाद में गउँवा तक नंगे दौरावत लइके चली, और कुछो ना करी। यही दिल हमार एकदम से कहत है। बताओ, हाँ? बताओ आखिर काव करी? आज आए होते, पपटाहे आए होते, ने बूढ़ा आए होती, तब कवन करम करती? हाँ? अब तो मुँह डंडवा खोस के बस यही खड़ियाए दियती कि उल्टा परी रहो और कुछ ना करो। अरे ललका जीजी, अपने बूढ़ा ले ना किहो बहिनी, ना किहो, जवन सजा दिया खोई। मना कहे लुगरिया खोल लियो, मना कहे यही पेड़वा मा बांध के हमन के दुई चार डंडी मार दियो। कुल बर्दाश्त कर लिया, लेकिन अपने बूढ़ा से ना कहियो बहिनी, ना कहियो, नहीं तो मरिहे हमन के जीते जी मार डरिहे बहिनी। अब तो गलतियाँ हमरे पचन कइबे किहन है। दखिनही जीजी, जब एतना तोहरे पचन के डर हुअत, तब चोरी नाहीं करे अउतिउ कियन पात। ठीक है, अपने घर में गोड़ दबाए के बैठी रहतिउ, अपने अपने मर्दे से कहतिउ कि ए फलनवा, ए धमकवा, फलनवा चीजिया नाहीं है, लाई के घर में धई दे, तब उ लाई के दियत। त तोहरे पचन गुट बनाए लियत हिउ, यनकै चलत हिउ तूरे, वनकै चलत हिउ उखारे, यही करम करत हिउ। ठीक है, बुढ़ाई गई लेकिन अबही आदत नाहीं सुधरा कि आदत सुधर जाए। कहि लियो जीजी, कहि लियो, कहि लियो, आज तोहरो बानक लाग गवा है। हाँ, काहे नाहीं? अब जब सियनही में पकड़ी गई, तब बानक काहे ना लाग जाई? बहुत मीठी मीठी बोले के आवत है, नहीं तो जैसे मिर्चवा तीत रहत है, वही मेर के तीत बनी रहबो। चली थन हम बूढ़ा से कहि के आज तोहरन के इज्जत बिगाड़ दिया बा हम। इतना जान लिहो कि कम से कम तोहरे पचन के चोराई तो छूट जाए। हे ललका जीजी, ऐसा ना किहो, ना कहो बूढ़ा से अपने, ना कहो ललका जीजी। अब कब्बो ना आई तोहरे बेन्हुइया मा हम, कि बेन्हुइयन तोहरे चली आई एक ठो मिर्चा तूरे खाती। अगर नाई रही ललका जीजी, तो कहि देबा ललका जीजी एक ठो मिर्चा दइ दियो खाए के मन कहती है। लेकिन तूरे ना आई ललका जीजी, अपने बूढ़ा से ना कहो, कहो तो तोहरे गोड़वा भहराई परी। अच्छा ठीक है, ठीक है, लेकिन काने भनक नाई पहुँचे के चाही हमरे बुढ़िया के पपटाहवा के, नहीं तो तू जाने, तोहार माई दादा जानिए, तोहार कान जानी। ठीक है, यह कहो कि आपस के मेल जोल के नाते हम छोड़ित हन, नहीं तो आज छोड़ित नाई कि छोड़ दियई। ठीक है, देख ललका बहिनी, ठीक है, ठीक है ललका बहिनी, कम से कम हमरे पचन के आज इज्जतिया बचाए लियो ललका बहिनी, बहुत बढ़िया किहू। चली थन दादा, लिया आपन ले लिया, चली थन हम अपने घरे।